अरे कहो ललिका, चटकिलवा के पतोहिया के बियाह भवे 4 साल होइ गवा बाटे, अबहीं एको लड़िका वड़िका नाई भवा ना। अरे हाँ हो जिज्जी, ई बतिया तो तू सहिए कहत बाटे। मने बताओ, शादी बियाह हुआ तो 2 साल में लड़के सबके होइ जाता है, और उनके देखो 4-4, 5-5 साल बीत गवा बाटे, अबहीं एको लड़के नाई बाटे। हमें तो लागत बाटे ना कुछ है उनके, कुछ है। अरे मोटका, का करत बाटी बहिनी? हाँ? ओए, एक ठो चीज कहे आ रहे हैं तुमसे हम। अरे काव करित बा अम्मा, काव? यह मटका उटका अपन थोड़े कहिया तैयार करित बा, गर्मी इतना कुल है, पानी वानी रखे खातिर, ताकि ठंड रहे पनिया। और बताओ, कौन काम बाटे? कोनो काम हो, कुछ काम वाम हो तो बताओ, अपन कई दीत बाटे। अरे बच्ची, कोनो काम धाम नाई बाटे, यह खातिर पहुना आवत बाटे, जानू? तो वह हम कुछ बाया बनाए लेती हूँ अपन। बिटिया में फोन किए रही है, भैया कहत रही, "अम्मा हो, ये निकरत बाटे घर से ना, और इन्ना कोनो काम बाटे वह, तो अपन जात हैं, देख लियो, बताए दियो भाभी, अभी से ना कि खाना पीना बनाए ले हैं।" एक बात बताई अम्मा, तुम्हें बुरा लगी भले ना, लेकिन ई वो कोनो कामे वामे खत्ती नहीं आवत है। उनके इतना बड़ा मेहरा मर्द ही आज तक हम कब्बो देखे नहीं बाटे। आए के यहाँ ही बैठ के यहाँ टुकुर टुकुर तीनों चार जो चारों जनी बाटी सबका लाइन मारत है, और आए बाटे कोनो काम से नहीं आवत है। अम्मा यहाँ देख लियो, और अम्मा तुमसे यह बताई बाटन, अगर जो ढेर आज अत्तपाली हुए तो कचरा देख तीनों जनी मिलके यह जान लियो। अरे ए बहिनी, का करी बताओ, ई कुलिया ओकर हरकतिया हमहू तो जानित बाटे, लेकिन बिटिया भी रहे बाटी ओकरे साथे, बिटिया के हमरे उ पति हुए, अब्बा कुछ उल्टा सीधा करे जाए कहीं अगर तो का कर सकित बाटे हम, यही बदे कुल बर्दाश्त करित बाटे, कुल सहित बाटे, जानी है, लेकिन आज ना बर्दाश्त करी, आज ना सही। तोहरे लोग ही अगर जैसे कौनो गलत हरकत किहिन या जैसे कौनो गलत इशारा किहिन, तैसे लागी तूरे तोहरे सबके सब जनी मिलके। अरे अम्मा, आज बिटिया बियहे बाटी हुई, तो ऊ बिटिया बियहे के कारण नहीं तो हो, जोर जबरदस्ती लगाए कहिया, बिटिया के अपने बियाह कइ दी जाए कहिया वह घरे, और आज बिटिया कहिया तोहरे जिंदगी में नरक बन के रह गया बाटे, का पाई गई बाटे, का मिल गए तुम्हें, आय? बहुत नाव कमाई लियो बाटे अम्मा तू, आय? समाज में बहुत नाव होई गया बाटे। अरे बिटिया खुशी ना देखे जाए, तो महतारी कहलाए कहिया हकदार नहीं होत है। अरे ए बच्ची, अकेले में बैठ के अपन माथा पीटित बाटे हम। ई काहे कने बिटिया कहिया बियाह अपने मन से अपने जोर जबरदस्ती से ना कराई हन ना हम। अरे जहाँ ओकर मर्जी कहत, जहाँ ओकर मन कहत, तहाँ करत। कम से कम ई एक लंकवा तो ऊपर लागत। अम्मा लाए कहिया हमार जिंदगी नरक बनाई दियो बाटे तू। अरे अम्मा, सज्जन कारण तुही हो, सज्जन कारण तुही हो। मने बताओ बहिनी, गोड़ पकड़ कहिया तोहरे सामने गिड़गिड़ाइन रहा, रोई रहा, भीख मांगी रहा कि अम्मा हो बियाह हमार वही ना कराओ, लेकिन तू पत्थर के दिल रहा तहार, वैसे में तू कहाँ पिघले वाली हो, कहाँ माने वाली हो। हमन सबका इतना गुस्सा लाग रहा, लेकिन मजबूर रहन, का कर जाए, बूढ़ा हुआ, हमरे सबका पतुआ हुई तोहर, का बोल सका जाते, ज्यादा नहीं बोल सका जाते, यही वजह चुप रहन हमरे सब है। अच्छा, अच्छा बहिनी, मानित बाटे गलतियाँ हमरे हुए, कुलिया नहीं किहन बा, लेकिन आज उ आवत बाटे, देखो अगर जो थोड़े कहीं अच्छे सेवा पानी कर पाओ तो ठीक रही, नहीं तो अगर जो ढेर कौनो गलत हरकत की है तो तूर दे भाई के, हम तो इधर बाहर में बैठी बाटी। ए, का कहत बाटी जिज्जी? आज तो मेहरवा फिरुआ होत बाटे, परेशान कइ दिए बजिया भर। जौन बताओ तू वह करा जाए। हमार तो एकदम से ना खून खौलत है ओकर नाव सुन के की आवत बाए। अरे ए भाभी, तोहरे खून नाई खौलत बाटे, हमरे देहिया का रउआ रउआ जरत बा एकदम से ना। मने एतना हरामी जीजा हम पाए बाटी कि का बताई। बात बात के मजाक करते, कहूँ यहाँ छुअत, कहूँ वहाँ छुअत, हम तो परेशान होइ जाई थे। कब्बो कब्बो अकेले में बैठ के कोना में हम रोई थे कि मने बताओ, हमरो किस्मत इतना फूट बाटे कि ये मेर कहिया हम्मे जीजा मिला है। रुको, तोहरे सब परेशान ना हो, मगन होई के बैठो खाली खाला। अब आवे दियो न, आवे दे, जैसे ही तून बोली न, या जैसे कुछ बोली न, भिड़ जाओ मारे, और ले वसरी पारी, ले मुक्करी धत्तरी, मुक्करी धत्तरी, उन्ने फोड़ा रहो। सुनो ललिका, बूढ़ा काव कहीं बाटे, कुछ बना बनाए लियो? अरे कुछ नाई बनावे के बाटे, ओकर आदत ऐसन है कि जैसे कुकुरे के पूछ होत है, जब तक पाइप डाल के रखो तब तक सीधा रही, जैसे निकरबो तैसे टेढ़ा हो जाई। माने वाला है आयु, ऐसे आई तैसे अपने ऊपर कुछ टीका टिप्पणी तो करबे करी अपने के ऊपर, कौनो न कौनो टोन बोलबे करी। लग जाओ, भिड़ जाओ, मारे, ओकरे बाद देखे तू डारो, के खाना और के पीना, ओकरे बाद भी आया अपन बताई है कि खाना खाई है। अरे हे भाभी, ललिका नाई सुनिए, लेकिन हम समझ गए न बात है। अरे बताओ, कितना बढ़िया दिमाग लगाई, खाना महिया नाई जूझे पड़ी, बैठो चुम्मा रे, गप्पे सप्पे मारो, आवत होई अब्बे, आई जाई, आज तो फाइटिंग करे मिली, फाइटिंग। कैमरा वैमरा के रखे होत ना, तो एक ठो मूवी बन जाई, मूवी आज। ए हाँ, तो बड़ी मूवी के दीवानी बाटी, बड़ी मूवी कहिया। बहुत तो मूवी नीक लागत है, मूवी बनावे के बाटे। अरे जाओ मांग लो भैया वाला मोबाइल, अपने खेतवा महिया होइहैं, कैमरवा चालू करके रख दो तकवा महिया, बना करी वीडियो अपन। अच्छा हमारी बात मानो तो चलो मुकदरा हेर लाओ अच्छे से ना, कायदे से ना, ताकि उन्हें पीटे महिया ई बड़ा आनंद आवे। अरे भागो भला बहिनी, तुम मुकदरा जाबू आने, मने मार जो कहूँ ठाव ठाव लाग जी मर वर जाई ना, तो चलबू तीनों जनी जेल कटबू वहीं। अरे हथवा काफी नहीं है का? हथवा कम बाटे, हथवा से ना मारा आपन। अरे मोरे राम रे राम, बाप रे बाप, हम तो ई सोचबे नहीं कि ना इतना बड़ी बात। बताओ रामो राम, अब्बे अगर जो ई लइके आए तो हम रख ली थी और मार वार दी थी, तो लड़कन बच्चे हमार तो वैसे रह जाते, हम्मे तो जेल में काटे के पड़ते पूरा दिना, पूरा रतिया, पूरा सलिया, पूरा उमरिया काटे के पड़ते। राम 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 राम। अरे आपके घर के लाडले दामाद के प्रणाम, हाथ छुई के प्रणाम करी कि गोड़वा छुई के प्रणाम करी? बताओ, जस तोहरन के नीक लागे वैसे हम प्रणाम करी। अरे आई गयो गवैया, आई गयो। कब से हमरे सब तोहर राह देखा जात रहा, इंतजार करा जात रहा कि अब अइहैं, अब अइहैं, अब अइहैं, लेकिन बड़ा लेट लगाई दियो, बड़ा टाइम लगाई दियो। आओ, आओ, बैठो, तनी सा बैठो। अरे बैठे रहो, बैठे रहो, अब कौनो दिक्कत नाई बाटे। मोटरसाइकिल से आयन बाटे, बहरवा खड़ी बाटे, आपन बैठे बैठे तो अइबे किहन बाटे हम। बैठो आप तनी सा, बैठो। अरे बैठ जाओ गवैया तनी सा, ऐसे खड़ा रहबो तो नीक नाई लागी। जान पाए बाटे, जब कहत बाटे इतना प्यार से ना तो बैठ नाई जाते। अरे चलो ठीक बा, जब इतना तोहरे सब कहते हो तो लाओ बैठ जाइत बाटन, का करी अब। हाँ तो गोरिया बच्ची फोन किए रही, कहत रही कौनो काम वाम बाटे, जात बाटे आपन, तो आपन देख लियो, तो कौन काम रहा, कौन ऐसन काम बाटे कि फोने पे यहाँ नहीं बता सकत रहे गवैया? भाई भागो भला भाई, तोहरे सब जवन चीज कहत बाट्यो, हम्मे ना तोहरे सबके याद बड़ी आवत रहा, हम कहन चली मिल के आई, तो कौनो बहाना बनाए जरूरी है ना, ना मेहरारू वैसे पिंड थोड़ी छोड़े वाली है। ए, काहे तुमका हमरे में कहिया याद आवत है? तोहरे मेहरारू लड़के नाई है का? अरे मेहरारू तोहरहू तो बाटे, उनका याद करो, उनके लगे रहो तो थोड़े कहिया उनहू खुश रहिहैं। हमें सबका याद के का पावे वाला हो, तू का पाई जाबो? अरे ये साली जी, पावे का तो बहुत कुछ पाई जाबे, लेकिन तो का बताई, थोड़े से चूक जाइत है। देख लियो जीजा, थोड़े कहिया कंट्रोल में बोले, जबनिया सुधार के रखियो। एक बात का जान रख लियो, हम कोनो मजाक करे वाली चीज नहीं होई हमेशा हमेशा कि हाँ मजाक बनाए के उड़ाई दियो हमार। अरे यार, तू तो फोकटे महिया गुस्सा जात बाट्यो। अरे जबान खोल के देखो कि जीजा हम्मे एका चाहे जीजा हमरे लिए ई कह दियो। अगर जीजा तोहरे ना कराई ना, तो मोछिया अपने आधा मुड़ाए कहिया घूमिहैं चौराहा पहिया। ए चुप रहो नास भाई, ज्यादा ना बोलो तो ठीक बाटे, समझ पाए बाटे। और मोछिया उड़ावे, मोछिया उड़ावे कहत हो, मोछिया तोहरे हइये नहीं है, तो उड़ाइबो का हो तू? अरे का बताई, तोहरे सब फोकटे महिया भड़कती हो। मने इतना दूर से हम खाली खाल तोहरे से मिले आए बाटी और तोहरे सबसे इतना प्यार करी थे, मानित जानित है, लेकिन तू का कही, तोहरे सब हमरे ही ऊपर एकदम मार कहिया आग बबूला हुआ हो, जान पड़े कि पूरा गर्मिया तोहरे के अंदर में है। दहिजरू पुतऊ, तहर चाल चलन वैसे बाटे, तहर करतूत वैसन बाटे, तो तोहरे ऊपर भड़की ना तो का तहर आरती उतारी? आय? इतनी बढ़िया मेहरारू मिली बाटे, इतनी बढ़िया अपन का कहे, लेकिन तोहरी जौन चाल चलन बाटे, मेहरा मर्द कहूँ कहिया। हे देख लियो भौजाई जी, बताई देत बाटेन, दोबारा ना उल्टा जबान बोलियो ना, एक बात का ध्यान रख लियो। एक चक्कर एका भूल गयो शायद बात तोरे सब है, घर के तोरे सबके दामाद होई हम, बिटिया भी है हमरे के यहाँ, समझ पायो है? अरे तो बिटिया भी है बाटे हमरे सब है, तो का आए कहिया तू हमरे घरे, हमरे सबके ऊपर लाइन मरबो, डोरा डरबो तू, आए गलत गलत टिप्पणी करबो? अरे अखिया काट ले, जीवनिया काट ले, अब एका जान राखे रहो तू, समझ पायो? भले बिटिया भी है बाटी, जानियो? अरे तो तोहरन कहिया इतना ही हिम्मतिया हुए तो हथवा लगाए के दिखाओ ना, रूह काँप के तोहरन सबके ना, तो जान जाए वही लागे का फिर। हथवा लगावे के बात करता हो तू, हथवा लगावे कहिया, गोड़वा लगाई रुको, गोड़वा। अरे, अरे मोरे बाप रे बाप, बाप रे बाप, मार डारे, मार डारे, कुल मिला मिल के हम्मे बपाई रे बपाई। रुको, हम्मे घरा पहुँचे दियो, तब हम बताई थन। अतना कुल्ले पावे के बाद अबहीं तोरे समझ में नाई आए बाटे, घरा जाए के बताई रे। मार, मार लड़की, मार मुड़वा फोड़ल कपड़वा तो। हट जा भाभी तो, हट जा तो, बड़ा गुस्सा लागो, मार देवन ना कि अलग होई है। मने बताओ, हमें काव काव ये बोलिन है, कहाँ कहाँ छुइन है कि काव कही तुमसे अब हम। अन्ने आज हम मारिन डारब, छोड़ब नाई, हट जाओ, हट जाओ। अरे, अरे, ए बहिनी, रुक जाओ, तलवार लिहे बाटू तू तो, रुक जाओ, ना मारियो, ना मारियो। तो भैया बाबू बहिनी, घर वाले हमरे गुस्साई गए हैं ढेर, तो इन लोग का शांत करी हम। अगर जो वीडियो अच्छा लगा हो आपके, तो कमेंट करके बतावा जाओ, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई प्रेस हो कर ले जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।